मानी जाओ, हमार दीदी लइके ना जाओ। हम आपन तन पेट काट के दवाई कराइब, लेकिन तो दवाई हम बप्पा करइबे। और करावत रहे ना तलुक, चाहे जवन जे कहि दिया, हमरा ऊपर 9 मन माटी लाद दिया, मन कहा 10 मन माटी लाद दिए। आइन ही हमसे नीक बनाई आइन ही। कहो बप्पा, तू ना कह पउते हो इनके सामने कि दवाइया हमार लड़कवा करावत रहा? अरे बाबू, बप्पा काव कहैं? मने दादा, हम तनी पेट काट काट के इकट्ठा जुहा जुहा के इनके दवाई बीरो कराई, इन्हें खातिर काजू बादाम मंगाई कि बप्पा टाटा से रहे खाए लिए। बप्पा बोलत नहीं है इनके सामने कि बोल दिए। ए, तब काहे नहीं? जितना बप्पा रखे रहे ठूस ठूस मंगवायु, अब जब खत्म होइगा बप्पा के, तब अब नहीं कही जात है से हुआ ना, हम जानी तो सब कही जानी तो जितना जे करत रहा बप्पा के। अब वह सोचत हो खेतवा, खेतवा बचा है, खेतवा बैनामा करा ले, तब वही लागे हियल के मारा बियल करी। देख ले बहिनी, बहुत बोलत ही, तोहार बहुत इज्जत हम करित है। बाभन हुआ दुआरे पाए, बस इतना जाने रहो। हाँ, नहीं तो हमार दुनिया छुड़वाई देते हो। ई का हुआ था रे मोटकी पतोहिया? का निका ज्यादा नवन पंचायत हुआ था है। या ललकी, का हुआ था रे? अरे बड़की भौजी, नहीं हमरे बच्ची हड़कंपा मचाए ही ना आइन ही। का भवा, का कत्ती हड़कंपा मचाए दिहिन? अरे कल्हिया आइन, ना जानी का बाप बिटिया बैठ के बतुआनी रात भर कान भरिन, या जुन बप्पा हमें तैयार होइके जात है इनके खिया रहे। बताओ बड़की भौजी, बाप महतारी के बिटिया खिया कब तक बसर हुई आए? अरे तब तो हइये है। बताओ तू बुढ़ापे जो हम जात वहीं टपक जात, तार कवन हाल हुआ अब्बे? सीधे नरक में जाबो तू। हाँ, हाँ, बड़की भौजी, जैसे कि हियाँ के अमृत पियाया बैठाया है ना कि ना मरी है। अमृत के बात नाई है बच्चा, बुढ़ापे जो हम अपने घरे रहता, दुई कौर का सहारा हुआ था, तू दुई जने बाटे हुआ चला जाओ काटे बीने, तो उनका क्या हरिया धान खोई, तबीयत खराब हो जाई तो। हाँ, देखिन ना, यहाँ कितना दवाइया करावत है, हम ना कराए पइबे हुआ। अब एक तरफा ना बतुआओ सब है, बस हाँ, एका जाने रहो। ये लाल किशोर, तू नहीं बोल पाउते है? अब हम का बोली, वह बिटिया हुआ, वह पूत हुआ, केकर तरफ से बोली? तो जिंदगी भर मेहरा हुआ, चार मनई बीच में नहीं बोल पावत रहो, और घर में मार मारो झकुल करत रहो। ये देखो, ये देखो तनिक कैसे एक तरफा बतुआत हिन सब है, ये गुण बनाए का आइन है कि एक जनी। का एक तरफा बतुआत है, जानत नाई रहा सब है कि कितना हमसे वो बर्दाश्त करत रहन, एक छिन नाई रुकत रहन कि एक छिन रुकत रहन, वो जब तक इनके तबीयत खराब रहा। अब कहे चाहे जवन कहि दिए क्यों, करे चाहे जवन कहि लियो, लइके जाब बप्पा कहियो तो लइके जाब। चला बप्पा। देखियो जीजी, हम ना करत हुई सेवा बर्दाश्त, तो कहती हूँ कि नाई करत ही, तुहू सब देखत रही अखिया से नहीं अपने आवत रही तो। अरे बउरही बा, तुहू शांत रहो। देखिन नाई कतना दिन बसरवा कइके लइके आवत हिन, हियाँ रही तो एक गिलास पानी दिया भारू रहा सबका, अउर हुआँ गई सेवा करे। देखा, दुइया चार दिन में यहाँ का जवन का सोई के लइके वापस आई है। अय्या ललकी पतोहिया, अरे बक्सवा में की का लेके गई हीरा कपड़ा लत्ता है बुढ़ऊ के? नाही बड़की अम्मा, चीज जेवर रखे रहे बुढ़ऊ, जौन बूढ़ा का सब लेके गए हिन। बस बउरही भाई, यही ताई लेके गया है इनवाई। चलो हो, ऐसा ले गई हुई, ले गई हुई है, वही से मास का बसर ना होई। अरे कुछ हम चीजी जेवर खत्ती नहीं मरी थे, रुपया पैसा खत्ती, अपने इज्जतिया खत्ती हम मरित है। आई वही से बच्चा ले गई हुई, ले गई हुई है। दिया जवार तहार देखत रहा का, उनके ना देखी, उन्हों देखी। जा अपने घरे हंसी खुशी रहा, देखो चार दिन बाद बुढ़ऊ तोहरे आई है लौट के। ए बच्चा, पनिया दई दिया। मरा जात है ना, जा पकड़ लिए। मरा जात है, निमन का खनवा से लाग रहा था। कहाँ तक इन्हें पानी दिया करी हरदम, हरदम हम। तो वही पियाए रहे हम पनिया, फिर तोरा खनवा से लाग गा तुरंत ही नहीं। ओकर आवे ना पियाए पे, जाते काम करे हम। कही त है, बप्पा के नौवा जवन जमीनिया है, चला अपने नामे करवाई लियो। चिजिया जौरवा तोरा ही नामा गा है। लइका चलो क्या बप्पा गई, हमरे बस के बात नहीं, इतना सेवा बर्दाश्त करे कहीं है। त हम तो वही कहन ना कि कागज पत्र में नाम निशान लगवाई लियो, त का जानी का करे हियाँ लावे लागिन ना, ना त 2000 रुपया ले खर्च होई गवा है इनके पीछे। हाँ, वही हम सोचत रहन, पैसा पैसा बर्बाद होता, जांगर का जांगर। तै तो चलो कह के आओ घरे, हाँ, ना तो क्यों जानी बूझ ना पाई है। ए बच्चा, पनिया दई दिया, बहुत तेज प्यास लाग है, नटैया सूखी जात है। का हुआ? का हुआ? तो दिन भर करकच मचाए रहत हो। तोहे और कोनो काम धंधा नाहीं है? ये खट्टा साया हप्पा रहा हो, खटिया पई है। खाली में खटिया खाना दे, खटिया कर तू रे बस, और कुछ नहीं। जा तू लेके आ स्टम्पवा, स्टम्पवा पेपरवा, और हम लगवाई थे अंगूठवा। और धोए धाए के अंगूठा अंगूठा रहे त जब चले खोए घर तब लगवा, तो स्याही भर लाग रही हाथे मइहाँ। जाई थे लेके आई थे। ए बप्पा, बप्पा, तनिका उठ के बैठा तो। का हुआ बिटिया ना? कही त है, एतना दिन बिटिया खिया रहो, खायो, पियो। कही त है कि जवन तोहरे खेतवा नौवा बाटई, तवन हमरे नाम या कई दियो। सब कहते बिटिया के धन नाई खाए के चाही फ्री मइहाँ। त का करे, नरक भोगे के रहा, बप्पा लिख दिया हमें जवन खेतवा है तोहरे नौवा। और रही बात भैया का, भैया बड़ा बरिच्छा है, का करी हम वहाँ का? चार ठो लड़कियां हैं हमरे, हमरे खेत बारी है ये नहीं है, त तू ही दे दिया तो लिख दिया त्यो। हले बप्पा, यही पे अंगूठवा लगाई दियो। नाही भैया, हम अंगूठा ना लगइबै, हम अपने लड़का का यहाँ हिस्सा दियबै, हम तुहें सबका ना दियबै। ई तुहे तहार हम आरती उतारे खत्ती लइके ना आए रहन, जानियो? लगाओ संध्या में अंगूठा, तब बताई वही लागे हम। तू यही खत्ती हम्मे लइके आयु रहा? नहीं, इनके आरती उतारे लइके आए ना हुआ सनी हम। हियाँ लाओ, चुप मार के लगाओ। चलो लाग अंगूठा। अरे दादा हो, सगरा खेतवा हमार लिखाई लिहिस। अरे बच्चा के पनिया पियाई दिया हमें। अरे दादा। ये देखत हव, वा कनो बुढ़ऊ बाबा बैठा रुआवत हैं बेचारे। तोहरा बड़ा दया धर्म लागत है, आपन काम नाहीं करतीन ही कि चलें आपन काम कराएं। बुढ़ऊ बाबा रुआवत हैं, बूढ़ा माता रुआवत हैं, यही करतीन खाली ये रास्ता भर। ए नाही हो, तनिका चला देख ले, पता नहीं का खातिर रुआवत हैं। हे बाबा हे, का भवा तुहैं? हे बाबा, का भा तुहैं हो? अरे बच्चा, हमरे भूख बहुत कसकई लाग है। अरे बाप रे, ई त बप्पा हुए हो। अही रे दादा, कौन गत कई डारिन बड़की बच्ची बप्पा कई। अरे बच्चा, कुल खेतवा बरिया लिखाई लीस हमसे जबरदस्ती, पूरा चिजिया जवरवा धई लीस हमसे छुअर के, आ हमें भगाई दीस घर से नी। तू शांत रहा बप्पा, उनका हम एक्को करनी बाकी लगइबै ना, जवन मैं करीनी तोहरे साथे। हमें माफ कइ दियो बच्चा। अच्छा चलो बप्पा, माफी वाफी ना मांगो, चलो तो बड़की बच्ची के हम देखी तो। देखो, यही ताई लेके गए रही सेवा करत ताई, यही खाती।